हे रजुआ, चल यह श्लोक के अर्थ बताओ। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। सर, इसका अर्थ होता है राधिका शायद रास्ते में फल बेचने का काम कर रही है। ये मूर्ख गधा, एके अर्थ ई नाहीं होता है। चल, दूसर पूछत ही, ओके बताओ। बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन। चला, एके अर्थ बतावा जल्दी तो। सर, इसका अर्थ होगा, मेरी बहू के कई बच्चे पैदा हो चुके हैं, सभी का जन्म 4 जून को हुआ है। अरे सारे, तोका इतना दिन हम पढ़ाइन लिखाइन, अब सारे का बतावत हई? चल, दूसर बताओ। तमसो मा ज्योतिर्गमय, एके अर्थ बताओ। तुम सो जाओ माँ, मैं ज्योति से मिलने जाता हूँ। इसका अर्थ यही होगा सर। अरे ये बैसाख नंदन महाराज, संस्कृत पढ़बो करत हया कि घास चरत हया? पढ़ते हैं सर। चल, अब दूसरे का अर्थ बताओ। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा। अरे सर, ये तो बहुत आसान है, एका हम बताउब हम। तू बतउब्या? चला, खड़ा हो जा, बतावा फिर। दक्षिण में खड़े होकर लक्ष्मण बोला, जनक, आजकल तू बहुत मजे में है। इसका अर्थ यही होगा सर। ये पागल सायो, तुका एक श्लोक के अर्थ नहीं पता, हम का करी अब तुहका सबे का। अच्छा तो आखिरी बार पूछत ही, यह श्लोक के अगर सही सही अर्थ न बताया तो जान लिहा फिर। चला बतावा, हे पार्थ, त्वया चापि मम चापि, एके एकदम सही सही अर्थ बताया, और नाहीं दोनों जने के मूड़ी लड़ाउब वहीं। सर, इस श्लोक का अर्थ है, महाभारत के युद्ध में श्री कृष्ण भगवान अर्जुन से कह रहे हैं कि कहते हैं कि, हाँ, हाँ, शाबाश, बताओ, बताओ, श्री कृष्ण अर्जुन से का कहें, जल्दी बताओ। श्री कृष्ण अर्जुन से कहते हैं कि भगवान बोले, अर्जुन, तू भी चाय पी ले और मैं भी चाय पी लेता हूँ, फिर युद्ध करेंगे।